बड़ी जुआर ठंडी हुआ थी। अब हमार ना एक तो खेती के काम करे ठीक आत बा, न बाहिरे के काम। एक जने कही थी कि समकेरे चला भैया खेते के टहल का आई, लेकिन का जनी कहाँ उड़ि जात है, उनका पता ही नाहीं चलती। यह आइ गई एक जनी, होइ गई इनका जून। घुसर गई घर मा, जाए बैठे दोनों जनी और दिन भर पंचायत करें। का जनी का बतलात हिन एन्हन, एन्हन के बतकही जैसे नाय बराती। जब देखा तब पहुँची रही है आई के। गफ्फारे के दुलहिन का बलाए रहेन, अबहीं आई नाय। ली आया, आई तो गई। अरे का हो दीदी, केथुक ताई बलाए रही हो? अरे बहिनी, उहै पैसवा दियक ताई बलायन है। अच्छा, ना लिया, इहो लइ जा धई दिहु। और जौन पहिलवा देहे रहेन है, वका कुल अच्छे से धरे है ना? हाँ दीदी, एकदम ठीक से रखे है, तोहार अलगिया धरे है हम। हाँ, त लिया बहिनी, इहो लइ जा, वहीं धई लिया, और जबै हमें काम लागे, तबै हम तुहसे मांग लियब। ठीक बा दीदी, लइ जात हई धरब, जब तुहें जरूरत ही रहे, जब तू कहबू, तब तुहें दई दियब। टेंशन तू न लिया दीदी, जब धरे ताई दिए है, तोहार अलगे हम धई देहे है, जब तू कहबू, तब तुहें हम दई दियब। हाँ बहिनी, देखती न हऊ, मनसेधुन का कुछ कह दिया गढ़ावे बनवावे का, त जल्दी से उनके सबके लगे पैसा नाई निकरत। जानियो, हमहू सोचत हई, ऐसे थोर थोर पैसवा तुहें दई दी, और बटुरी जाए, तब वही लागे इकट्ठा हुए, त कुछ वनहू से लई ली, और तब कुछ बनवाई ली। बहुत सही दिमाग लगाए हऊ दीदी, घरे पैसा रहत है, खुटुर पुटुर में उठ ही जात है। उहई तो बहिनी, वही के मारा हम कहन, तुहिन का देहे जाई, अब तोहरे लगा रहे तो हमरे संतुआ रहे कि हो पैसा वही नहीं ना, अब बहिनी रहे लगे तो खर्चा जरूर होई जाए। हाँ, उ तो बतिया सही कहती है दीदी, पैसा लगे रहत है तो छटपटी पकड़े रहत है, कौनो गर्जी लागे, लिया, लई जा, खत्म करा, तब कहाँ पैसा बचे? कहो छोटका, मजे मजे बीसन हजार तो होइन गवा होए ना? अब का जानी दीदी, एका हम नाय जानित। अब जैसन तू दिया थू, वैसे लई जाके हम धई दी थी, गिनी तुनी ती नाय। तू गिन उनके धरत हुआ तो भाई, तू जनती नहीं हुआ बू। हाँ, हाँ भाई, वो तो हम गिन के दियबे करी थी। है जान लिया दीदी, जैसे तू हमका पकड़ाए दिया थू, वैसे लइके जाई थी और पेटी में सोझे धई दी थी। दोबारा हम देखी त नाय केतना बा, केतना नाय। जवन तू दिया थू दीदी, वका अलगे रखी थी, और जवन हमरे घर का पैसा बा, वका अलगे रखी थी। अच्छा चला ठीक बा बहिनी, तब ऐसे धरे जायु हमार, और जब हमरे गर्जी लागे तो हम बताउब, हमका दिहियो। ठीक बा दीदी। और का बहिनी, हमहू कुछ गहना वहना बनवाए बनवाए धरबे, बिहान का हमरे चार ठो लड़िका बच्चा है, ऐसे बैठी रह जाबे चुपचाप तो कुछ हाथे आए ना। बात तो सही कहती है दीदी, मेहरारू जब तक अपनी ताई चालाकी नाय करती, तब तक केहू उनकी ताई कुछ सोचत नाय। और कहा काका, हाल चाल सब बढ़िया? हाँ भैया, हाल चाल सब बढ़िया बा, यह जाड़ हुअत बा तगड़े मा। अरे काका, जड़वा से त सबही परेशान बा। त काका, कुंभ उंभ नहाए जाबा कि नाय अब की? 12 साल के बाद कुंभ लाग बा। हाँ भाई, सुनात त बा कुंभ लाग बा। मालकिन हमरे कहत रहिन जाए का। देखा व्यवस्था बन जाए त चला जाब। ए काका, मौका मिला बा, चौका मार दिया। ना अब दोबारा 12 साल के बाद लागे, तब तक तोहार बुढ़ौती आई जाए। सही कहा तहा बचवा, 12 साल बाद का जनी रही कि ना रही। अरे नाही काका, रहबा त हइये, लेकिन अब जवन हिम्मतिया अब बा तवन तब थोरउ रही। अहो हे काका, हमार मेहररुआ आई ही का हिया? हाँ भैया, आई त जरूरे बा, वही घरा महका गए है। जा देखा वही घरा में होए, वही घरहिन में होइहैं, वही हमार पतोहियो बाटे, वही दोनों जनी बतलाती होइहैं। त काका अउरो केहू बा घरा मा कि नाय? अरे बच्चा हइया यहाँ सब घर में आपन आपन टहल सब करत हैं। देखा वही दोनों जनी होइहैं, हमरे पतोहिया होए तोहरे दुलहिन, वही बतलाती होइहैं। जा देख लिया जा। हाँ काका, जात तो हइया है, लेकिन बाद में ई ना कहा कि हाँ घर में घुसर के बतलात रहे। अरे चुप रहा भैया, यही बगलक मनई है, तुहू जवन बात किहा। जा। चला फिर चलत हई दीदी। अरे बैठे तू ना बहिनी, इतना जड़ात बा, का करबे करबू घरा जाए के। कहो हे, हियाँ कवन रमझल्ला चलत बा, आय? अरे नहीं दीदी, बलाए ले रही त तिनची चली आए रहन। आ तू चला आया पीछे पीछे। आवा बैठा देवर जी खटियावा पे। अरे खटियावा तोहरन दोनों जनी बुक कइले हऊ, कहाँ हम बैठी? अरे अउत्या नाई का ना जगह ही खाली कइ देहन बिचवा में। का हुआ बहुत मोट के यहाँ दबाई जाबा? हंसका हो वहरिया चला, बैठी हमहू। भौजी के लगे बैठब तब चिकोटी कटी है। कहो ई बतावा, का करे हियाँ आए हयू? ते कौनो कामे ताई दीदी बलाए रहिन हमका, त हम चली आयन कि तुमका हर बतिया बता जरूरी बाय। अच्छा, बिना बताए तू चली आवा और हम चली तुहका घरे घरे हियरी। हम गाँव भर मा सबके घरे हियरी आयन और तू हियाँ आइ के बैठी हयू। कहाँ हम जाई थी केकरे घरे? ये नहीं दीदी खिया भले चली आई, कि तो अपने घरे रही कि तो इनके खिया आई। हाँ, हाँ, उ तो हम जनते हई तोहार अड्डा यहीं बा। अरे देवर जी, जब जानत हया तब का करे घरे घरे हियरे गए है, सोझे यहीं चला आए होते। आइ के बैठी हउ मजे से, घरे ना काम वाम बा तुहका? 2 मिनट की ताई आई का ज्ञान मारे है, एकदम गदहा का हर नादी देहे है। चला, और खुशी तोहरे सब देखी ना सपरत्या। दुई आखर केहू से बोल बतलाई का ली थी, तोहर तो आँख फूट जात है। हाँ, तुहे काम धाम तो करे धरे के बाय ना, बस ये खाली पंचायत करे के बा। चला सीधे मा। चला। आवा हाली हाली, घरे नाय रह जात तुहसे। आई गई छुलाछन, जब देखा तब उड़ी रही है। का जरूरत रहत है, का करे जात हू रोज रोज ओकरे घरा? नहीं दीदी बलाए रही, थोड़ी काम रहा, वही ताई गई रहन है। कवन इमरजेंसी परी रहा तोहरे दीदी के, रोज तुहका बलावत हिन? अरे हम कहित कहियो हारे गाढ़े चला जाए तो चला जाए, ई रोज रोज के तोहरे सब जनिक धैना होई गबा कि तो तू उनके घरे जाए घुसरी रहबू कि तो वहीं आई के तोहरे घरे घुसरी रही है। जहाँ बैठ जाबू दोनों जनी बस वह दिन भर पंचायत करबू। कहो अम्मा, घरे कमवा कुल कई के गई रहन ना, ई त नाई ना कि कुल कमवा छोड़ के गई रहन। कमवा बुतवा लागे आग, काम रहा चाहे ना रहा, अपने घरे रहा। कवन काम केहे हयू? कुल तो अबहीं परई बाय। कवन टहल परी बाय, बतावा ता? गोड़ हमार मींजे के बाय। मींज ना, अब लोढ़ा लइके खूनी दियब, बड़ा गोड़वा पिरात बाय। अच्छा, लोढ़ा लइके खूनी देबू, उ काम ना हुए? हाँ, उ कवन काम आटे? पति के सेवा नाय करी जाती। हाँ, ई तो बहुत जरूरी काम बाटे। ये दिन भर चले पड़ाव मारे, गांव भर में टहरे, और संझा का में चली तेल लगाए लगाए इनका मींजी। अच्छा, बनरिया यस मुँह लइके अपन चली जायु घर में, और जाके जौन करे खोए करा। बहुत टिपिर टिपिर जबान चलत तोहार। हाँ, बोले में तेज हइये हइन, खाली कमावे में नाय तेज हइन। ये माई, रोज रोज दखिनहा भौजी के लगा जात ही ना, उन्हीं के सहुरवा सिखाती हैं। हाँ, उनका वाला यहीं सिखाती हैं, इनका वाला वहीं सिखाती हैं। दोनों जनी खूब सिखत पढ़ती हैं यहीं में। अब हम ही बोल दिया तब लागे मिर्ची दोनों जनी के। का वा, यानी के दोनों जने बतलात हैं? और बतलात हैं माई पूत जौन बतलात हैं, ई हमरे मेहररुआ के नउआ बिचवा बिचवा में काहे का लियात हैं? चुपाई मार भैया, अब जाए तो हम देखी थी इनके। अरे माई, अब ये गई ना तो इनका हम हथवा गोड़वा तूर डराऊ। माई, ए माई। का बा भैया? करे माई, ई बताओ, अपने घरा गोबरी के मेहरारू आई रही? का जानी भैया, आई रही हुए दुल्हनिया के लगा। उ तो दूसरे तीसरे हरदम पहुंची रहत है। आई रही हुए कि जान तोरी मेहरिया से मिले, लेकिन हम ना जानी थी भैया। हाँ, आई रहे माई, तबे गोबरी के माई और गोबरी दोनों जने बहुत जोर बिगड़ा रही। का भाई अम्मा? कोहो मालकिन, गोबरी के मेहरारू आई रही का? हाँ, आई तो रही नहीं। देखे माई, वह कहत नाई रहन है, का करे आई रही नहीं माई? वैसे आई रही, घूमत टहरत आपन दोनों जनी बोलत बतलाती रहन। हाँ, हियाँ दोनों जनी बैठ के बतला पंचायत करा, वह उनके माई पूत चिल्लात है। माई, इनके दोनों जनी का आदत खराब बाटे। कि तो वहीं अपने घरे आके बैठ के बतलाई है इनसे, और कि तो यहाँ उनके घरे जाके बैठ के बतलाई है। देखा उनके घरे कितना जोर झगड़ा हुआ थी भाई, हिकता है। हमका कौन पता रहा कि उनके घरे वाले झगड़ा करे लगी हैं, न का करे बलौबे करी थी। ए दुलहिन, उनका मिनहा कह दियो, कह दियो, वही है, वही है ना। अब देखा दिया ना से झगड़ा हुआ थी, कवन फायदा बा? अरे माई, का समझावत है इनका? इनहू ऐसे हईन, ये इनहू के मन नाई लगत वो से बतलाए बिना। अरे तो का करी, उबियाती रही थी घर में तो चली जाई थी तीन ची भाई। हाँ, उबियात हूँ, चली जात हूँ। अरे, ई कौनो आदत ही हुए? जब पावा तब निकल लिया, दूसरे के घरे जाके बैठ के बतला। आई तो इनका समझाए दे, आज के बाद हम सुनी ना कि गए हैं और न वो आए बा। पता लागे कहूँ यहर का बात वहर हुए, वही हुए कटा जूझी। कान खोल के सुन लिया दुलहिन, आज के बाद वो हमरे घरे दिखाई न पड़े और न तू ही ओकरे घरे जायो। ई मेल जोल बंद करा, अपने घरे रहा, बनावा, खा, सोवा और अच्छे से रहा। ठीक बा अम्मा, चला कौनो बात ही नाई ना। अब मतलब भर का पैसा बटुरिन का बा, कह दिए ना कुछ पैसा लगाई दिए, कुछ हमारा वाला रहे, आपन खरीद ली सामान। हे, हम कहा थई हमरी ताई झुमका कहिया बनवाउबा? अरे मालकिन, तुहूँ का जनी का पगलान रहा थी, झुमका बाय नाई तोहरे बियाहवा महके। कई झुमका पहिरबू? उ झुमका के डिजाइन पुरानी होई गए, अब हमका नया डिजाइन वाला झुमका चाही, तीन तल्ला ही। लेकिन मलकिन, अबहीं हमरे लगे उतना पैसवा तो नाई ना, कहाँ से खरीद दी? वकै चिंता तू ना करा, कुछ तू लगाई दिहा, कुछ हम दई देबै। अरे पागल हयू का? तू कहाँ पैसा पौबू? कहाँ नौकरी करे जाती हयू? जानत यहाँ थोरन पैसा मिल जाए? अरे कुछ नाहीं तो 45-50 हजार रुपया लागे झुमका बनवावे के ताईं, ऐसे ना बनी जाए। तैती सोना देखती हयू कितना महंग बा। हे, महंग हुआ चाहे सहत, जाना हमें झुमका चाही तो चाही, हमारी ताईं झुमका लिया। अरे तो मलकिन संतुआ करा कुछ दिन, पगरिया मिलइ दिया, तब दुई चार पगारी मा के थोर थोर बचाए बचाए फिर लइ दियब झुमकवा। हम रुकी ना रहब, हमारी ताईं बनवावा बस। अरे तो जब कहत हई हमरे लगे उतना पैसा नाई ना, तो कहाँ से बनवाई दी? मान लिया थोर थार तू धरे होबू, लेकिन बाकी कहाँ से दिया भाई? उधार कई दिहा, बदिया में भर दिहा। अरे नाही मलकिन, ई सब काम हम ना करब। पता लागे आज उधार लइके बैठी, बिहान का रोज फोने फोन आवे, "भैया पैसा दइ दिया, भैया पैसा दइ दिया।" ई कुल काम हमका नाय पसंद बा। जेतना अपने लगे रहे मलकिन, उतने में संतोष करे के चाही। फालतू में दूसरे के आगे हाथ फैलावे के नाय चाही। जब अपने लगे रहे भरपूर पैसा, तबे शौक पूरी करे। हाँ, तो हमका झुमका चाही तो चाही, हम अब ऐसे ज्यादा संतोष ना करब, बताई दिया थई। तब का करी, कहाँ से लाई पैसा? बाबू से मांग लिया, बाबू तो कुल रुपया धरते हैं, गन्ना का पैसा या आलू का पैसा, दूधे का पैसा, खाद, चौरे का पैसा, गेहूं का पैसा, बाबू तो ऐसे कैशियर भवा है। कुछ ना जानी, हमका झुमका चाही तो चाही। हाँ, कुछ बाबू से ले लिया, कुछ हम दे दिया, और कुछ बचा रहे उधार कर दिया, धीरे धीरे भर दिया। अच्छा ठीक बा, फिर जब तू नाय मानत हा तो जात हई बाबू से कहब, देखी का हुआ था। इनके हिसाब से कहब त जिंदगी में कौनो चीज ओढ़े पहिरे पउबे न करब। हाँ, जब तक जिद्दियाब ना तब तक के कुछ लिए वाला थोड़ा है कि झुमका लाई के रहब चाहे जवन होई जाए। कहाँ का गए दादा? यहीं तो रहे हमारी जान, यहीं तो देखे रहन तबहिं ना टहरत रहे, कहाँ चला गए? का बचई, केका हेरत हया? अरे बाबू, यहरिया हया, तुहिन का त हेरत रहेन। का वा, केथुक ताईं हमका हेरत रह्या? आई दतवा केथुक ताईं निपोरे हया ससुरऊ? हे बाबू, कहत हई ना। हाँ, कहते ना जवन कहे के होए, काउ खिसिया निपोरत हया? हे बाबू, कहत रहन कुछ पैसा हुआ दइ देत्या। पैसा? का करे के ताईं? अरे बाबू, वनही हमरे मलकिन की ताईं झुमका बनवावे के बा। का होइगा बियहवा वाला झुमकवा? अरे बाबू, मैं कहत यहाँ कि मॉडल पुरान होइगा, अब नए मॉडल का लियबै। तो कुछ पैसा वैसा बटुअरे यहाँ मनहू, और कुछ तू दइ दिया, कुछ हम लगाइ दिया, अपन जाए के लइ दी। तीन तल्ला वाली झुमका मांगत यहाँ। अरे ये मेहरारून का नखड़ा नाय मिलत, केहू के देखे वहियाँ पहिरत, त एनहू के साधी लागी बाय। जानत है बाबू, यनही जौन पड़ोसवा वाली भौजी हैं, यनही देखाई देखाई बिगाड़त हिन मेहररुआ क हमरी। रोज कहूँ झुमका नवा नवा पहिरिहैं, कहूँ गटई महके पहिरिहैं, कहूँ नथुनी नई नई गढ़इहैं, और मेहरारू हमार देख देख जरे, और आके हमसे फरमाइश करे। हाँ, हाँ, जानत हई। ये मेहररुआ नेवता हकारी जात ही ना, तब इहे कुल लखत हिन, के का पहिरे बा, के का ओढ़े बा, और कुछ काम थोड़े इनके सबका रहत है। हाँ बाबू, देख देख ही अइहैं और मनसेधुन के जीव का नरक करिहैं। त बाबू मिले पैसवा कि नाय? तू चिंता ना करा बाबू, हम कमाए के दइ दियब ओतना तुहका। अच्छा ठीक बा, फिर जा अपने मम्मी से मांग लिया, कहि दिया पापा कहिन ही 20,000 दइ दिए। ठीक बा पापा, thank you so much. सरऊ नहीं के बाप का thank you बोलत हैं। माई, ए माई। का बा भैया? माई हो, बाबू का बहुत जरूरी काम बाटे, 20,000 रुपया दइ दिया। जरूरी काम बा, 20,000 दइ दी? का रे फुरै तोर दादा मांगत है कि झूठे कहत है? उहै बाबू खड़ा यहाँ बहरवा, पूछ लिया माई। हाँ ठीक बा, पहिले हम पूछ लियब तब दियब। कहो हे झिनकुआ के बापा, सुनत हो? का बा मलकिन? पैसा कहे है दिए का 20,000? हाँ कहे है दइ दिया। अच्छा चला ठीक बा, फिर दइ दियत हई। अच्छा रुका रहो, बेटवा लइके आवत हई। हने ले भैया 20,000 रुपया। लेकिन ई बताओ, ई का करक ताई लियत है तै 20,000 रुपया? अरे हे माई, तुअर पतोहिया जवन बिया ना, उ झुमका बनवइया बाटे, वही ताई पैसवा मांगे हई। तो पहिले काहे नाई तै बताए? हम दियबै न किहे होइत। अरे माई, दइ दे, हमार एकदम दिमाग चाट लिहे बा, संझा सबेरे दुपहरे हरदम झुमका झुमका। आ का होइगा बियहवा वाला झुमका, हमार झुमका सी है। वका कहत यहाँ माई कि उ पुरान डिजाइन होइगा बा, अब नए डिजाइन के लियबै। वह गई रहिन बरतिया में ना बुआ खिया, वही का जनी केकइ देखिन ही, का जनी कौन डिजाइन, वही धुचियाइन है लिए का। अच्छा, मने नान भर का गदहरा भई है, जवन देखिहैं वही ताई नंगाई जइहैं। जिंदगी में नहीं शौक न पूरी होई पाए। अबहीं तक बेटा हमरे और ब्याह के परा बा। वहू ताई पैसा कौड़ी जुहाब की कुलिया नहीं को पर फूंक दी। अच्छा चुप रहो सा ना, हम कमाई के दिया पैसवा, काहे त चिंता करी है? काहे हम जौन खर्चा लागे माई हम खर्चा करब, त चिंता काहे करी है? हाँ, हाँ, खूब ऐसे मन भर के है रहा। अरे का करी माई, जिद्दियाए गई, ले जाई बनवाई दी। हाँ, चढ़ाई लिया खूब खपड़ी पे नानी का पने। हाँ, तब और भोगइहैं तुमका। जा माई, तहूँ का जनी काओ। जब हम कहा था अपने छोट भाई के बियाह के सारी जिम्मेदारी हम देखब, तब तैं काहे परेशान है? हाँ, जब करबा ना तब तो पता ही चले। जा ले जा गढ़ावा, हमें काव करे के बा। देखा, इहे मेहरारून के काम हमरे समझ में ना आवत। अबले भैया मार छरछरान रहिन, हमरी ताई झुमकवा खरीद दिया, झुमकवा खरीद दिया। गएन बाबू से चिरौरी मनौवत कइके पैसा लइके आयन, त का जनी कहाँ चली गइन, पता ही नाहीं लागत बा। पूरे घर में हेर डरायन, पता ही नाहीं न कहाँ गइन। अरे आवा हो मालकिन, कहाँ गइउ? अरे आवा, पैसवा लाया है बाबू से मांगी के, चला झुमकवा खरीद दी। हमरी जान जौन पैसवा बटुअरे बाटे, कहत रही हम उधरे हई, उहई गई बा निकारे। अरे मालकिन, का ज्यादा गहिरम खोद के गाड़ी देहे हइउ? तनी जल्दी लइके आवा। बलम साइकिलिया से आवत होइहैं, बलम साइकिलिया से आवत होइहैं, आवत होइहैं हो आवत होइहैं, कहूँ रहिया मा मुसकी काटत होइहैं। आवत होइहैं हो, आवत होइहैं, कहूँ रहिया मा मुसकी काटत होइहैं। सजन साइकिलिया से आवत होइहैं। छोटका, ए छोटका। का दीदी? ए छोटका, जौन पैसवा देहे रहन तुहका धराई का, दई दिया बहिनी। ठीक बा दीदी, दई दिया थई, वहमा का बा? आखिर पैसवा तो तोहरे हुए। हाँ बहिनी, आज उनसे कहन कि हमरी ताई झुमकवा बनवाई दिया, तो मारे आना कानी करत रहे पहिले, तो फिर हम जिद्दी आई गए, हम कहन हमका झुमका बनवावा तो बनवावा, तब वही लागे कौनो खान माने, तब कहिन हमरे पैसा ही नाहीं ना, तब गए बुढ़ऊ से पैसा मांगिन, देहे यहाँ बुढ़ऊ कुछ पैसा, और कुछ उनके लगा हुए, और कुछ हम बटोरे है। हाँ दीदी, सही कहती है, सोनवा तो महंग है ये बाटे, लेकिन जितना पैसा बतावत है वतने में तो तीन चीज दमगरे पाई जाबू झुमका। हाँ बहिनी, उहे कहत हई, यही सोचब तो सोचतीन रह जाबे, अब लई लियब तो लई लियबे। लावा दई दिया पैसवा, ले जाई दई दी, जाए खरीद लावे। ठीक बा दीदी, तू यहीं खड़ी रहा, हम लइके आवत हई। 20,000 तो 15 दिन के पहिले न होई ग रहा, और यहर बीचे जवन धरे हुई, कुल 25-30 हजार तो बटोरिन हुई। हना लिया दीदी आपन पैसवा। अरे छोटका, ई तो बहुत थुअर बाय। हम तो बहिनी तोहरे लगे 20-25 हजार रुपया जमा कई चुकेन। ए दीदी, जतना तू देहे रही वतना हम कुल इकट्ठा धरे रहन, और कुल लाए के हम तुहे दिया थई। नाही बहिनी, हम मानी नाही सकित, हम रोज के लिखे हई केतना केतना हम तुहे पैसा दियती रहन। कहो दीदी, तुमका हमरे ऊपर विश्वास नाही ना? आखिर हम तोहार रुपया चोराई लिए बे? विश्वास रहा तोहरे ऊपर तबे तो देहे रहन है, लेकिन बहिनी हमार इतने पैसा नाई रहा, हम और पैसा जमा किहे रहन। ए दीदी, जवन तू देहे रही ओका अलगे पेटी में धरे रहन है, और तोहार कुल लाए के दई देहे है, इहे इतना रहबे किहिन ही। अरे बहिनी, कैसे हम मानी है इतना रहा? हम कापी में लिख लिख दे धरे है कि कई रोज पे तुहे कितना पैसा दियती रहन है। तू लिख के धरे हऊ दीदी, तो का तू जाना, लेकिन हम अपने लगे से एक्को पैसा खर्च नाई किहे है, जितना तू देहे रहू कुल लौटाए के दियत है। कहो छोटका, अब तू ऐसे करबू? तोहरे ऊपर विश्वास कइके इतना पैसा जमा किहन तोहरे लगे, आ तू हमार सारा पैसा खाई लिहियो? आही रे मोरी मैया, कहो दीदी, एकरे माने तू हमरे ऊपर चोरी लगावती हयू? देखा छोटका, हम चोरी डकैती तोहरे ऊपर नाई लगावत हई। बहिनी, जितना पैसा हम तुहे देहे रहन, लाइके हमार दई दिया, बात खतम। और या दीदी, कवन कसम खाई, गंगा माई कसम खाई कि भगवती माई कसम खाई? जब हम तोहार पैसा एको चवन्नी लेहे हुई, जितना देहे रहू दीदी, पूरा हम लाइके तुहे देहे हई। का रे छोटकी, त सरहने हमरे आँखी में धूरी झोंकत है, हाँ? कापी में हम लिखे हई कि कुल मिला के 20-25 हजार रुपया जमा करे हई, 30 ना होई हुआ तो कौनो बाते नहीं ना। आ तू कहत यह कि यह इतने पैसा रहा है? अरे खर्चा होई हुआ बहिनी, तू बताई दिया कि खर्चा होई बा, बाद में दई दिया बा। तू तो साफे गटक ही गई हो। हे दीदी, हम ना जानत रहन कि तू हमका चोरी लगौबू, ना तोहार पैसा कतई ना हम धरे हुई थी। अरे घुघुटाई, हमहू ना जानत रहे रे कि तै हमार पैसा चोराई लेबी, नहीं हम तैका देहन ना हुई धरे का। भतार काटव नाही त कुल पैसा हमार चोराए के धइ लिही, कहत यहाँ यह तना देहे रही। देखा दीदी, मर्यादा में रहि के बात करा, ठीक बा? अनाप सनाप न बक्का, बड़ी हुआ त बड़ी खान बोला। लिहाज करत है, एकर माने ई ना कि तू जौने पउबू तनो कहबू। का लिहाज करी रे भतार काटी, का लिहाज करी? हैं? कैसे कैसे हम पैसा चोराए चोराए तोरे लगे लाए के जमा किहे रहन है, जौने के मारा त हम अपने घरे नाई धरत रहन, कि अपने घरे धरत एक जने उछिन्नी गाड़ू वो यहाँ है, वनहु हरदम मांग लिया थे, और घरे में दुनिया भर के खर्चा लाग रहा था, कौनो न कौनो खर्चा लागे त खर्चा कइ दिया। जौने मारा त हम इनका दिहन, त हो देखा ये नहीं फूक दीन हमार कुल पैसा। देखा दीदी, तू गलत आरोप लगावती है, हम तोहार एक्को पैसा खर्च किहे नाई है। आज तक नैहरे से ससुरे ले केहू हमका कहे नाई ना कि हम कौनो चीज चोराए है, आ तू हमरे ऊपर चोरी लगाए दिहू। देख के तो हमहू को नाई लागत रहा कि तैं एतनी चट्टिन होबी, लेकिन आज हम जान गए तैं महा चट्टिन है। देखा दीदी, जबान संभाल के बोली, बता दिया था यहाँ। बड़ी हुआ तो बड़ी खान रहा, जितने लिहाज करती है उतने तू चढ़ी जाती है, चढ़ी जाती है। नाही तू हमार पैसा खाई लिहू तो हम चुपाई मारे बैठी रहबे। देखा दीदी, तू बड़ी हुआ, यही मारे तोहार हम इज्जत करी थी, और ज्यादा अनाप सनाप ना बोला। हम कहत है जितना तू पैसा दियत रही हम अलग पेटी में रख दियत रहन, और हमार जौन पैसा रहत रहा हम ओका अलगे रखत रहन। अब पता नहीं कैसे तोहार पैसा कम देखात बा, लेकिन हम कवन कसम खाई दीदी, जब कहा तोहार एको चवन्नी हम कहूँ खर्चा के होई, जितना धरे रहन है पूरा लायक तोहे देहे है। एकरे माने हमहिन गलत कहत हई? नाही दीदी, तू गलत नाय कहती है। जब तू पैसवा दियत रहिउ, 500, 2000, 1000, एसे कम नाय दियत रहिउ। लेकिन हमरे नाय समझे में आवत बा कि पैसवा ई है एतना का कैसे बाय। अरे चला, चला, पैसवा हमार कुल लुकवा के धइली, तैके कहती है समझ में नाय आवत बा। फिर हमरे ऊपर शंका किहू तू दीदी। दीदी न फीदी, केस तुअर दीदी, भतार काटा चट्टिनिया, हमार पैसा चोरा लिहू तब के हमका दीदी दीदी कहती है। अब दीदी तू अपन हद भूल जाती है, 50 दाई कहन अपने हद मा रह के बात करा, अनाप सनाप ना बक्का। कहत है जितना देहे रहे कुल लायक देहे है, तब्बो नहीं मानती है। अच्छा जितना देहे रहे उतना देहे है, कुल 6000 बाय। रुकी रहा तू, ऐसा ना जानबू। हम जात हई कापी लेके आउब। जब तुहे पैसा दियत रहन, हम कापी में लिख दियत रहन, कौने तारीख का, कौने दिन का, कितना पैसा देहे हई। अब्बे लेके आवत हई, अब्बे तुहे देखाई थी। अब्बे दूध का दूध, पानी का पानी सब होई जाए। हाँ, जा ले आवा दीदी, ले आवा, देखावा कितना देहे रही। ई दायु का कुआ पे देखा बहिनी, आजकल तो केहू के ऊपर भरोसा ही करे लायक नाई ना। जौने के मारा हम कहन कि हमरे घरे रहत खर्चा होई जाए, ले चली दई दी, छोटका सिरज के धरे रही है, तवन होत देखा, ये तो कुल बंटाधारे कई दिहिन। चोरी चोरी जमा करती रहन, चोरी वाला काम परसैधे कई दिहिन। सोचे रहन केहू जाने ना पाए, चुप्पे चुप्पे पैसा जमा कई के खरीद लियब, गढ़ाई लियब झुमका उमका। अब बहिनी, अब तो लागत बा पूरा गौवा जानी जाए। बतावा भला, आजकल तो केहू के मददो करे लायक नाई ना। इनका हेल्प करती रहन, इनका पैसा धरती रहन, उल्टा ये हमका चोरी लगावती हैं। खैर, पैसवा तो हमहू कम जनात बाटे, लेकिन हम पैसवा निकाले नाही इनके, तो कैसे ये कहती है कि हम चोराई लिहन? जा लावा कापी रजिस्टर, देखी केतना पैसा जमा किहे रही। घोर कलजुग चलत बा दादा, जेकर मदद करा उल्टा उहे फांस दियत है। हाँ, बतावा भला, पैसा इनके जमा करती रहन, चोरी लगाई दी, ऊपर से गरियौबो किही। अरे मलकिन, कहाँ गई हो? यतनी देर से हम बैठ के गोहरावत हई, कहाँ चली गई हमार मेहररुआ? कब से हियाँ हम पैसा लाइके बैठा हई, कहाँ चली गई रही? अक्या से मुँहा लटकाए है भिटहुरिया से। अरे का बताई, हमसे बहुत बड़ी गलती होई गई। गलती होई गई? कवन गलती होई गई? हे, जानत हया, जौन पैसा तू से मांगत रहन कहियो कहियो, और अपने नैहरवा इहरवा जात रहन, बिदाई उदाई पावत रहन, कुल पैसवा जौन काकी के पतोहिया नाई ना, उन्हीं के ले जाए, ले जाए दियती रहन। हम कहत रहन, "बहिनी हमार धरे जा।" हे भगवान, धन्य हो, धन्य हो महारानी। मेहरारून के यह अकिल हमरे समझ में ना आवत। हाँ, त का भवा? पैसा दिहिन नाय? हे आई है, 6000 देहे है। तब 6000 जमा किहे रहे होबो तो 6000 देहे बाय। अरे नाही, हम कम से कम ना तो पच्चीसन हजार रुपया जमा करे हई। पच्चीसन हजार रुपया? तब काहे के 6000 देहे बा? हमका लागत है और पैसा उ चोराई लिहिस, और ये 6000 हमका पकड़ाई दिहिस। हे भगवान, इहे तो मेहरारून का दिमाग हमरे समझ में ना आवत। हम कही तोहरे घरे पेटी ना आई रही, कि बक्सा ना आई रहा, कि अलमारी ना आई रही, ना कुछ रहा त हड़िया भुड़की त रहबे किहिसी। तू अपने घरे ना पैसा जमा कर पावती रही, तोहे कवन जरूरी रही ओका पैसा जमा करे के दिए का? अच्छा चिल्ला ना, हम सोचन घर रहे त खर्चा होई जाए, यही के मारे कहन दे दी, वही जमा कर लिए। हैं, जमा कर लिए, तब का कोहड़ा ऐसे मुँह बनाए है? अब जवन दई देहे बा तवन ले लिया, कौनो जब हर हिसाब किहन ना है, केतना देहे रहू, केतना ना देहे रहू, तब जवन देहे बा तवन धरा। यही से कहत हिन सब कि मेहरारू का अकिल घुटना में होत है। अच्छा हे, ज्यादा होशियार न बना, जाना कि नाय? हमहू इतनी पागल नाय है, लिख के धरे है हम कापी में। लिख के धरे हउ? का लिख के धरे हउ? अरे यह लिख के धरे है कि कौने दिन का केतना रुपया हम दियत रहन उनका। अच्छा, चला कुछ तो दिमकवा काम किहिस। अब उनके लगे हम कापी लइके जात है और कहि दियब, देखा कौने दिन का केतना पैसा जमा करे है और कुल हमार पैसा दिया। काम तो तू बहुत गलत किहे हउ कि जवन ई चोरी छुपे पैसा जमा करती रहू, लेकिन अब का करबू, अब जवन किहे हउ ओकर सजा तो भुगतइन का परे। लेकिन इतना इतना पैसा जमा करे हउ, हाथे से चला जाए उहउ नाहीं ठीक बा। सबसे पहिले तो चला अपने घरे वालेन से बतावा, ओकरे बाद चला उनके खबर ली। जब तू लिख लिख पैसा जमा करे रहू तो और पैसा कहाँ गा? हाँ चला, चला पहिले अम्मा बाबू से बताई। का बा भैया, केथू ताई ताई चिल्लात है? तही तो जात रहे पतोहिया के ताई झुमका लावे। का भा? अरे माई, तुअर पतोहिया जवन कांड किहे बा ना, सुन लेबी तो तुअर दिमाग ठिकाने लाग जाए। का भा? का किहे बा? खड़ी का वहाँ गोबड़ौला यस मुँह फुलाए, बतौती ना? हे अम्मा, ओनही जौन छोटका हइन, बहिरा काकी के पता है, ओनही के लगे पैसा जमा करती रहन चुप्पे चुप्पे। हम केहन अपने लगे धरे रहा तो खर्चा होइ जाए, वही के मारा ओनही के दियत रहन जमा करे का। अरे मोरे माई, ई केतनी रुपया तोहरे होई गई रही, अपने घर में नाया माती रही, ले गई पड़ोसिन का दिए धरे का। अरे अम्मा, हम केहन हमरे लगा रहे तो खर्चा होई जाए, एक जने जौन तोहरे पूत आया है, ये नहीं हरदम मांग लियत रहे हैं, वही मारा हम केहन ले जाई वनही के दे आई, दूसरे के लगे रहे तो न खर्चा हुए। अच्छा तो का भवा, पैसा जमा करती रहिन तो का होई गवा? बाबू, पैसवा जमा करत रहन और हम उनसे कहे रहन कि जब हम मांगब तो हमें दे दिहु, तो यह झुमकावा लेवइया रहन। अब आज हम गए उनसे मांगे, हम कहन बहिनी हमार पैसवा दे दिया, जात है झुमका खरीदे, तो वह हमका 6000 रुपया पकड़ावती हैं। 6000 जमा किहे रही होबू तो 6000 दियती रही। हम 25,000 रुपया जमा किहे रहन अम्मा, 6000 कैसे कहती है? अरे हमारी माई रे, 25,000 रुपया? का रे, कहाँ पाए थे 25,000 रुपया? अरे अम्मा, ये नहीं तोहरे बेटौनू थैलिया मा से चोराइ लियती रहन। अरे हमारी माई हो, तैं चोराइ चोराइ 25,000 रुपया जमा कइले है? अरे नाही अम्मा, कुलिया नहीं कि हम असनाए निकारे रहन, कुछ अपने नैहरवा से बिदाई उदाई जौन पाए रहन उहौ रहा। अच्छा चल ठीक बा, जब 25,000 तैं जुहाए है तो कुछ हम दइ दे है, तो जा लइ ले झुमकवा, तब काहे के मुँह फुलाए खड़ी है? अरे अम्मा, जेकरे लगा पैसवा जमा किहे रहन, उ पूरा पैसवा ही नाहीं दियती बिया, कुल पैसवा धइलिस, खाली 6000 देहे बा। अरे मोरी मैया रे! जा दुलहिन, हम तब कही तू पढ़े लिखे हयू, कुछ समझदारी होए तोहरे, तू तब और गोबर गणिया से हयू। बतावा ले, ये सब केहू करत है? हाँ? अपने घर मा मनई नाहीं है कि अपने घर मा पेटी बक्सा नाहीं ना। तू बतावा, अपन पैसा लइ जाके दूसरे के ताई धरे के ताई देहे हयू। अब उ दिए चाहे ना दिए, कौन गारंटी बाय? अरे बाबूजी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हम बहुत पछतात हई। एक एक पैसा हम पेट काटी काटी बटोरे रहन, रोज ललचियात रहन पिज्जा बर्गर खाए के ताई। गोलगप्पा वाला आवे रोज बेचे गली में, लेकिन हम कहियो गोलगप्पा नाहीं खाती रहन। गर्मी के दिन में आइसक्रीम देख देख लार चुआई लेत रहन, लेकिन कहियो आइसक्रीम नाहीं खाएन पैसा बचावे के चक्कर में। हमें हमार कुल पैसा जपत कइ लिहिन। अरे ऐसे कैसे जपत कइ लइहैं पैसा? अरे ऐसे कैसे जपत कइ लइहैं पैसा? मेहनत का पैसा है, कौनो वहाँ बेईमानी का पैसा हुए? लेकिन तो तैं ई बता, कैसे तैं जाना थी कि तैं 25,000 जमा किहे रहे? अरे अम्मा, जतना पैसवा हम जमा करत रहन, एक ठो कापी में लिखे हई, कुल मिलाइ के 29,000 रुपया जमा किहे रहन। ओ ही रे मोरी मैया, जा भतरा काटो, यह तोहरे अकिलिया में गोबर भरी गा रहा है। हमहिन का दइ दिहे हुआ तू, हमहिन जमा कइ लिहे हुआ। हाँ बुढ़ंचा, तुहका दइ दी, जाने तू बटोर बटोर अपने बिटिया खिया घसकाई दिया। का वही दिया खड़ी होई के मनमनात है? अरे अम्मा, का था हमार अकिलिया भरभीष्ट भई रही तो का करी? देख माई, अब तैं एक जौन गलती करे के रहा, कइन देहे हैं, लेकिन उनका यस बेईमानी नाहीं करे के रहा। 25,000 रुपया मा से मान लिया 5,000 चोराइ लिहे होतिन, तो 20,000 तो दिए के रहा, हाँ। अरे 5,000 फोकट के आवत है दहिजरा का पूत, काहे चोराइ लिए? विश्वास कइके जमा किहे रहिन, उनका दिए चाहत रहा पूरा ना। माई कहि दे कापी लिए और चल उनके घरे, चल पूछी काहे नाहीं पैसा दियत हैं। हाँ बेटवा चल, चल पूछी भतार काटव से। आवा सब जने चला। कहाँ गई हो बहिरा काकी? निकला बहिरे। का बा हो मोटका दुलहिन, इतना गुस्सान काहे हयू? गुस्साई काहे ना, जब गुस्सा वाला काम भवा तो गुस्साब ना। अरे दुलहिन, का कइ देहे हई दादा, हम तोहार का बिगाड़ी देहे हई? हे बूढ़ा, पहिले तू अपने पतोहिया के बलावा, तब बताई। दुलहिन, ए दुलहिन। लिया बहिनी, आइ गए हमार पतोहिया। अब बतावा का बाय? हे बूढ़ा, अपने पतोहिया से पूछा कि हमरे पतोहिया पैसवा जवन देहे रही, काहे चोराए लिहिस, काहे नाहीं दियत बिया? केस पैसा बहिनी? कौने पैसा के बारे में तू कहत यहाँ बहिनी, हम समझिन नाहीं पावत है। अरे काकी, आजकल के पतोहन के गुण नाहीं जानतिउ, ये सब जनी अपने में खेलारी खेले हईन। खेलारी? कैसन खेलारी बहिनी? अरे काकी, हमार पतोहिया तोहरे पतोहिया के पैसा दियत रही जमा करे का। अरे मोरी माई रे, कहिया से हमार पतोहिया बैंक खोल लिहिस बहिनी? अरे बूढ़ा, बैंक नाय खोले बाटे, मने वैसे धरत रहिन चोरौधा वाला पैसा। सोचत रहिन कि चुप्पे चुप्पे दियबे, घरे वाले जाने ना पइहें, आ चुप्पे में लइ लियबे। लेकिन हियाँ तो होइगा घपला बीचन में, तो सब जानिगा। न घपला भा हुअत काकी, न केहू जानत। केस घपला बहिनी, का तू कहत या, हम समझिन नाय पावत है। एक मोटका वैसे कहती नहीं है, सुना काकी, हम समझावत है। हमरे जौन पतोहा रानी है, ये कहिन कि घरे पैसा रहत खर्चा होइ जाए, वही के मारा लाई के तोहरे पतोहू के जमा करे के ताई दियत रहिन, और तोहर पतोह धरत ही रही रोज। तो 1.5-2 महीना के बाद ये आई इनसे पैसा मांगे, कहिन बहिनी हमार कुल पैसा दइ दिया, हम कुछ खरीदब। तो तोहार पतोह इनका 6000 रुपया पकड़ाई दिहिन, और ये जमा करे हैं 29,000 रुपया। अच्छा, बाकी हमार कुल पैसा चोराए के धइ ली चट्टिनिया। इतना मेहनत कई के सबसे चोरा चोरा इतनी पैसा हम बटोरे रहन, चट्टिनिया हमार कुल चोराए लीस। सोचे रहन अब की झुमका लइ लिया, अब झुमका ना लइ पाउब। देखा दीदी, झूठ ना बोला, सबके सामने बेइज्जती ना करावा। हम कहत हई हम तोहर पैसा नाई लिहे हई, जितना तू देहे रही उतना हम देहे हई। कहाँ देहे हई उतना, कहाँ देहे हई? पढ़े हई ना, तहना लिया देखा, कौने दिन का कितनी रुपया देहे बा हमार पतोह। का देखी का? जितना देहे रही उतना हम देहे हई, का देखी? यहमा त फुराए 29,000 रुपया लिखी बाय, लेकिन फिर और पैसवा गवा कहाँ? जतना दियत रहिन कुल वहिन धरत ही रहन, आ इनका कुल लौटाए दिहन, त पैसवा कुल होई का गवा? यही के मारा कहत ही रहन है कि ज्यादा केहू से मेल जोल ना बढ़ावा, लेकिन तू मानत ही नाई रहिउ। रोज एकला पक्का जाए दीदी से मिले, रोज एकला पक्का, कि तो दीदी बहिनी के लगे आवे, कि तो बहिनी दीदी के लगे जाए। यही के मारा कहत ही रहन है कि ज्यादा मिठाई में किरउआ परत है। लेकिन ये दुइ जनी मानत ही नाई रही, बिना 1 घंटा बैठ के बतलाए इनके सबका पेट नाई भरत रहा। अब लिया मजा। पहली बात तो तुहे कवन जरूरत ही रही ही केहू के पैसा कौड़ी जमा करे का? अरे अम्मा, हमसे चिरौरी किहिन त हम कहन लावा जमा कैली। अब हमें कौन पता रहा कि बदिया में हमका चोरी लगइहैं? हाँ, तुहे कहाँ पता रहे, अब पता चली। हम नाई जानत रहन अम्मा कि इतना बदनामी करइहैं हमार, इतना सब कुछ होइ जाए। नाई हम कतई ना इनके पैसा जमा करित। बतावा, नेकी तो जमाना ही नाई ना, भलाई करा, ऊपर से भलाई फलो खा। फल फूल बाद में खायो, ई बतावा तू पैसवा का किहिउ कै कुली? हाँ? काहे ना पूरा पैसा देती है? ये अम्मा, हमरे बतिया के विश्वास करा सब जने, जतना पैसवा दीदी हमका देहे रहिन, उतना पैसा उनका कुल हम लौटाए देहे हई। उनका जब कहा एक्को चवन्नी हम खाए होई, यही के मारा जतना पैसा हम दियत रहन, कुल लिख दियत रहन, जानियो, ताकि बाद में बेईमानी ना कइ पावा। आखिर में तू बेईमानी कइ गयो। जा चट्टिनिया बेईमेंठिनिया, हम तुहका ऐसा ना जानती रहन है। हमार पैसा तू खाए के बैठी गयो। अरे खाए लिहू, खाए लिहू, केतना दिन ले खाबू उतना पैसा, हैं? जितना खाबू ना उतना फोर के निकली जाए। बस करा दीदी, बस करा। अब बस करा, अब इससे ज्यादा सराप ना दिया जाने। हम तोहार एको पैसा खाए ना आई, जान लियो। लेकिन जस तू हमका उल्टा सीधा सराप दे दिया। भगवान जानत है, जब हम तोहार एको चवन्नी खाए हुई। नहीं खाए है तो कहाँ गए हमार पैसवा? भतरा काटो। एक एक पैसा कहाँ कहाँ चोराए चोराए हम बटोरे रहन, बतावा। हमार पैसा, चोरी वाला पैसा कुल परसैदा कइ दीस भतार काटी। अम्मा, तू हमार विश्वास करा, हम इनके पैसा ना चोराए हई। का रे मलकिनिया, कौने पैसा के बात हुअत बाटे हियाँ? अरे तू ना जनबा, का बताई तुमसे, वही अपने कमरवा में एक ठो टीने के डिब्बा धरे रहन है, आ इन्हीं दीदी जतना पैसा दियत रहिन वही में जमा करती रहन, लेकिन पता नाई कैसे जतना पैसा वही दियत रहिन कुल वही में धरती रहन। अब का जानी कैसे इनका पैसा कम होई गवा। टीनवा के डिब्बा में धरती रही हूँ? हाँ, वही जौन बेड क बगलिया धरे है। अरे मलकिनिया, वहमा क पैसवा तो हम रोज निकाल निकाल लइके जात रहन। अरे, ये का तू कहत हा? के कहिस तुमका वहमा क पैसवा लइके जाए का? अरे मलकिन, हम जानी वो अपन पैसवा हुए, तब्बे तो कही कि रोज हम 2000-3000 निकारी थी और रोज कैसे ही बाढ़त बाय। हम तो बहुत खुशी भवा रहन है कि जितना पैसवा हम निकाली तो उतना बाढ़ा करत बाटे। तुहका भगवती माई लूट के लइके जाए उछिन्नी गाड़ू, तोहरी जाति केतनी गारी हम सुनि लिहन, केतनी बदनामी हमार होई गए। अरे जाए दिया मलकिन, हमें कौन पता रहा तू दूसरे के पैसा धरे हयू। हे भगवान, का बताई हम भैया तोहरे अकिल का, एक दाई पतोहिया से पूछ लिहे होत्या तबे पैसा निकरत्या। अरे माई, का बताई, हमसे गलती होई गई, हम ना जानत रहन दूसरे के पैसा हुए। अच्छा अच्छा उछिन्नी गाड़ू, दूसरे के पैसा ना हुए तो एका ना पूछा कि कहाँ से धरे है, कहाँ से ना धरे है, लइ जाए के उड़ावे लाग्या। फूंक तो दिहा, अब 22,000 रुपया कहाँ से लौटाउबा? अच्छा मलकिन, तू शांत रहा। देखा चाची, हम जानत नाई रहन कि पैसा दूसरे के हुए, यही के मारे हम खर्चा कइ दिहन, हमसे गलती होई गए। लेकिन चाची, हमें कुछ टाइम दिया, हम कमाई के तोहार सब पैसा लौटाई दियब। अरे भैया, यह बतिया पहिले न बताई दे होत्या, त काहे के इतना बवाल होत है? बतावा ली, ओकर बेचारी कौनो दोष नाई रहा, बिना गलती के केतना केतना गारी सुन लिहिस। हे छोटका, गुस्सा मा आइके बहुत कुछ उल्टा सीधा तुहे कहि दिहन, ओकरी ताई हमका माफ किहिउ। हमें नाय पता रहा बहिनी कि तोहार मनसेधू फूंके हैं हमार पैसवा, नाय तुहका कुछ का करे कुछ कहबे करित। चला कौनो बात ही नहीं न भैया, अब गलती तो किहे न है, लेकिन अब धीरे धीरे चुकाई दिहा। हाँ दुलहिन, चुकाई दे हमार बेटवा, अगर ओका न दिए के होत ना तो बतौबे न करत। लेकिन अम्मा, हम कान पकड़त हई, आज के बाद हम केहू के पैसा वैसा न जमा करबै। अरे नाही छोटका, ऐसा ना कहा, अबही तो झुमकवे भर का बटोरे हई, न पैसवा जमा करबू तो हरवा कहाँ से खरीदब?